केकर केकर ईमान डोल गइल, देखो फागुन ई राज खोल गइल। केकर केकर ईमान डोल गइल, देखो फागुन ई राज खोल गइल। और ई कविता हमका भेजिन है भैया उमेश पंडित जी। उमेश पंडित जी बस्ती उत्तर प्रदेश के रहे वाले हैं, अवधी के कवि हैं, वो हमका भेजिन है कविता। और आप लोगन का ऐसे अगर अपन कविता का रील बनवावे के होए तो हमरे मैसेंजर पर लिख के कविता भेज दिन जाए, हम रील बनाए के भेज देबे। कि केकर केकर ईमान डोल गइल, देखो फागुन ई राज खोल गइल। बात दिल में जवन दबाइल रहे, बात दिल में जवन दबाइल रहे, तोहार अँखिया ई बात बोल गइल। कि बात दिल में जवन दबाइल रहे, तोहार अँखिया ई बात बोल गइल। और देखि अलसी के लागेला आलस, देखि अलसी के लागेला आलस, पियर सरसों से मनवा डोल गइल। और अब की प्रधान हार जइहैं उमेश, अब की